यो दखिनहिया। का हुआ? जैसा तनिक भर बैठन तैसा बोलावे लाग्यो। अरे दादा हो, लागत अबहीं दुनो परानी में पटरी व्यवहार नाई भा सुधारे का। अरे हमारे जीजी, हमहू को है लागत है। अब बोलते हो नाई, का दखिनहिया दखिनहिया करत रहो? अरे यार, मोटरसाइकिलिया का चबिया कहाँ है, तनिक देतिउ। हम बाऊ मोटरसाइकिल का चाबी साबी ना देब, चाहे जवन हुआ। आज नवा साल हुआ ना, पी पाए कब्बा आइबो। हो देखो कान कैसे जान गए हमरे दखिनहिया। अरे तो नवा साल का मतलब का हो, जशन मनाओ। जशन मनाए के गाँड़ फाड़ के मर जा मनई। अरे हे दखिनहिया, तनी जबनिया पे लगाम लगाओ रे, चाहे जवन मुँह पावत है। बहनी मारे गुस्सा बोल देती हो। आ जीजी, हमें न अभी चाभी ना देब, चाहे जवन हुआ। हम तो यह जानी था सबसे ले नीक ललका जीजी खा। ना मरद लड़े, ना वड़े, नीक से बोला ना, व्यवहार से दुनो जने परियाम से रहा ना दादा। हाय रे दादा, नजर आवत ही। अरे देबू यार, दई देतिउ जाए तो कोनो मर मिठाई ले आए, नवा साल हो, संझा खा खा पानी पी लेतु सब है। जीजी, खाली खाल, खाली खाल ये हम्मई बउरही बना चाभी पावा चाहत है। या मिठाई लइहैं तो हम खाए का नवा साल मनाइब। अरे यही नवा साली करती हमारे जीजी। एतना हरुआयन, एतना हरुआयन तब जाए के नवा साल खरीदिन है असो। ई तो बात सही है। मने वही दिना सलिया स्वेटरवा हम लियावे लागन है। तौन दखिनहिया कहती हमहू कती सलिया स्वेटरवा लई दे ललका जीजी खातिर एकदम मसिया जैसा वनका है। तब भैया तू कहत हो अभी पैसा वैसा ना आई है। अरे ललका जीजी, अच्छा नवा साल के दिना नवा साल सभे खरीदत ओढ़त है। आखिर तब्बई तो नवा साल मनाए जात है। पुरान साल सभे धई देती होइहैं, नवा साल ओढ़त जात होइहैं, तो वही का कहत नवा साल। हे, तब तो जानो हमसे बड़ा गड़बड़ होई गई रे। तोरे दुनो मिली तो नवा साल मनावत हो, नवा साल पहिनी का, और हम तो वह पुरनकइ ओढ़े हई रे। हद है भैया, तब्बे तो निरहू भैया जरी मरालन के लोग का बात सुनी के। नाई जानेन दादा, चूक होइगा, नाई हमहू लइ लिहे होइत दुआर अपनी करिके जब गउँवे मार हा बिकाए। आ जाओ जीजी, अगर वह ललका जीजी का ना खरीदत देखे होइत तो हमहू ना हंसाइत। अंत मा ई मर्द 1 रुपया ना निकाल के दीन हमारे जीजी, पूछ लो चाहे ललका जीजी से। वह नंदी लोग आइ जाती हैं, 100-50 पकड़ाई देती हैं ई लड़कन का, वह रुपया बटोरी बटोरी धरे रहन जीजी, वही का साल स्वेटर लइ लिहन है। अच्छा, ई बताओ भौजी, एको रुपया हम कमात है जौन एन्हे दइ दी? एन्हे नाई सोचे के चाही कि जब हमारा मरद एको रुपया नाई कमात है तो जीव का नाटकी। हे भैया, जौन कहा दादा तौन नीक कहा, मरद मेहरारू हो दुनो जने, वह तहार दुख सुख समझे, तू अनका समझो तब निभात है। तब और का, हर बात मा जीजी हम्मे दखिनहा यह कहे ली कि तू केतना नीक मरद पाहियो। एका नाई देखती कि कौन मेर का हम चलित है तब नीक हवै। जब अपने मर्दे का हर दुख तकलीफ हम समझित है, तो उन्होंने अपने मन में सोचत है कि देखो हाँ। ई तनिक घरी में जिद्दी आए जाएली। हम तो कहित है भौजी, जेते पाँव पसारिए, तेते लंबी स्वाद, जतना औकात है, वतना ही चलो। जीजी, देख लिह 2024 में ना आटी। ऐसे ही रह जइहैं दलिद्दर। हे बाऊ, आज नवा साल हो, नवा नवा साल ओढ़े बाटू, लड़ाई झगड़ा ना करो दादा, प्रेम से रहो। अरे, प्रेम मोहब्बत से रहे वाला हुआ। ई भौजी कानी काहे ई 2023 बीततै और 2024 मा दखिनहिया के दुगना रिसी और गुस्सा होई गा है। अब लागत है पूरा साल लड़ी। अब ऐसो लागत है हम्मा कचा कहूँ दिल्ली बम्बई धइले के परी भौजी, परमानेंट। जाते ना, चाहे परमानेंट रहो चाहे जस, हमसे ना मतलब है। जवन नंदिना सावर 100-50 लड़कन का देकर जाती जीजी हमार वो खर्च होई गए। तब का ना सब है धई के सेवतियो, कहूँ ना कहूँ तो खर्च करही खाए। ये बाऊ अपने मर्दे का दुख तकलीफ जब नाई समझिए तो ऐसा नाई निभात। मने भौजी, इन्हें के समझावे? यही गौवा मा बहुत जने देखो भिन्नही निकरि जात हैं, संझक कहूँ टहरि के आवत हैं, या संझक निकरि गए तो 12 बजे, 1 बजे राति घरे आवत हैं। और हम एक मर्द ऐसन है कि दिन भर मा चार दाईं, 10 दाईं घर मा हलित है, निकरित है, हलित है, निकरित है। इन्हें तो एकदम से निश्चिंत रहे के चाही कि केतना नीक मरद पाइन घूम घुमा घर ही मा। और का सही बात है, कान केतना बहल्ला मरद है दादा, खाए लिहिन घूमिया दिन भर। कम से कम भैया अपने घरे दुआरे तो रहत हो, काम से निकरत हो कहूँ। आ जीजी तोहरे सब नहीं कोर से हयू। बउरही अस केहू कोर से नाई है। मने आज नवा साल रहा, सोचन ठेकाने बैठ के ही आग स्याका करी। अब अपने व्यूवर्स से हमार जतना सब्सक्राइबर हैं, जतना वीडियो सब देखत हो, सबसे तनिक बातचीत 2 मिनट कैली। अधाई बधाई दई दी सबका, बकिर मारिस कुल अमिर्था दखिनहिया कह दिस। भौजी कलिहे से करकच ठाने ही। अरे तो कहाँ हम अपने व्यूवर्स से रिसियान है, सब जने का 2024 मुबारक हुए। मर्दे मेहरारू मनी भाई दादा, हमरे घर लड़ाई झगड़ा ना हुए। ये सौ। यसो? हाँ, ओकरे बाद चाहे हर साल हुआ। उहे यसो अपना बौरानी है, तो ही नाते सबका कहत ही कि यसो ना हुए। कहि दो जिज्जी डोली जा, तब हमार तनी मूड फ्रेश होई। या भैया झिंगुर, तू ही डोल जा बाबू, डोली जा, एकर मूड नाई सही बा, 200-400 रुपया धरे रही, खर्चा होइ गए तो बौरानी भाई। हाँ तो नाही कहूँ। अब देखो भौजी, दुइये सुख पइहैं, कि तो मर्द घरे रहै तब, और कि तो कहूँ कमाए चला जाए, बिना मर्दे के बैठी रहै। पैसा ऐसा घर ही ना आई फरत है। चभिया कहाँ है भौजी, पूछ लो तनी, बताए दे तो। अरे भैया, अपने पूछ लियो, काहे सोरस लगावत हो? अरे दीदी, कितना होशियार है, देखा, अब अपना नाई कह पावत है, अब सही बात है, सोरस लगावत है कि भौजी पूछ ले चभिया कहाँ है। देखा हँसिस दखिनहिया, हाँ, ऐसे खुशी मना के रहा दादा, बताए दे अच्छा दखिनहिया कहाँ है चभिया रे। आ जा वही मुड़वारी, उथे मुड़वरिया नाई है लेकिन जिज्जी। हाँ, वही जहाँ डब्बा मा पिसना है, वही के डब्बा के नीचवा जा लिया वहाँ। देखती हो भौजी लोग, और तनिक भर जो हमरे वरिया मुँहा के बताए दे चभिया कहाँ है तो कौनो बगद होई जाई। अरे दादा रे, हे दखिनहिया तनिक वही वरिया मुँहा के बताए दे कहाँ है चभिया रे, तो सही बहुत यहरिया का मुँहा के बतावत है। हम ना हर मुँह करब जिज्जी, जा वहीं पिसाने के डब्बा के नीचे पियनी धरा है, उठावे तनी भर डब्बा वहीं नीचे वहाँ है। अब बताओ, चाभी वाभी कहूँ टांगी जात है कि पिसाने के डब्बा के नीचे चोरवाई जात है? देखी जिज्जी, अच्छा अभी चाभी चोरावे वाला चीज नाई हुए? काहे नाई हुए दादा, हम खुद है, वह जौन खनमा बनत है ये गैसवा पर, गैसवा के नीचवा चबिया धई दियल करी था, झिनकू बप्पा चाहे इतना हेरा पौते नाई। हे भाई, देखो हमरे मुँह से निकल के कहियो केहू बतायो ना, तू ना बताए झिंगुर भैया कि चबिया कहाँ रहत है। जा भौजी, का करे बतइबे? जय जनी है, तय जनी हलब्बी ही। मने बताओ, चाभी कहाँ कहाँ धई जात है हमरे घरे? अरे वाह, हमार दखिनहिया हमरे ओर मुँह किहिस, तहार कसम आज हम पीवे के ना आइब। आ दादा, तू सुधर जाता तो जानो दुनिया सुधर गए। जा वहीं बाय अभी चाभी, जहाँ बतान तहाँ। और नाई पी के वो नीका है। पी के तो अइबे करब, देहिया भर हम सेंट मार लेब, दखिनहिया हमार जानी नाई पाई। मोछियो ओछियो मा छिड़क लेब सेंटवा। पीते पीते फेफड़ा सड़ाना है, 10 साल में रोगियाई के मरी जाना है। भाग लियो बहू, नहीं दखिनहिया बिगड़ी। ये हमारा बहिनी पी का यहाँ का हो? आ का जनी जिज्जी गाइन तो गाना सुनियो नाई? हे ललकी दखिनहिया, आओ चली रे तीनों बुढ़ियन का अपने बधाई वधाई दे दिया जा नवा साल का। आ जिज्जी तू तो और चलो बुढ़ियन का बधाई दो कि जने और जिया। बउरही अस बधाई दिहे केहू का द्वार बाढ़त हरिया। हमार तो अगिया छोड़ के उठा का मना ना कहत ह जिज्जी। सही कहो ललका जिज्जी, मने पूरा जड़वा महीनमा बिताई के, और जड़वा अब वरंतवा मा शुरू होल करत हो, कलजुग दादा सोझे। ई तो सही बात है, पहिलवा रहा खिचड़ी उचड़ी से हमरे लोग का माई वाई कहे लागे, अब दिन बड़ा होई, बड़ा होई। अब यहर दयू रे गई हैं। हाँ, तो क्या अब उल्टा होए ला, खिचड़ी से ठंडी बढ़े लागत है। ए जिज्जी, हम तो कही था ना, आओ चली, घर तीनों बुढ़ियन से कहा जाए कि आज के दिने सास लोग पतोहन का कुछ चीज गिफ्ट दिएली। यही बहाना सलिया माया का गिफ्ट मार लिया करो जिज्जी, नवा साल के बहाने। आ काव कहे खाए, नवा साल के दिने नवा साल खरीद खरीद सास लोग का दिया के नहीं चाही पतोहन का। करिया ललकी। और का जिज्जी? यही मारा तो कही था जिज्जी, आओ चली कहा जा बूढ़ा लोग से, कहे ना कहे। हाँ हो जिज्जी सही। तब चलो, आओ चली ना, सलिया धय धय चलो। वही वही नाई। चल चल उठ, तनिक तनिक दयू बाबा रगात है, घमाओ होत है। अब घमौनी करे निकरी हुई है। हई अगिया बुझाई दिया, जाओ बिहान फिन तापा जाई। चला जिज्जी बुझाई था। ई कौने खुशी मा लड्डू खवावती हो आज तोरे रे? हाँ, हमहूँ नाई तनिक कहब बूझि पाइत है। कैसन लड्डू हो रे? आ जाओ अम्मा लोग, ऐसन पूछती हो, जान परत है दुआ भभूत कराक तोहरे लोग के अगवा धइ दिया है हमरे लोग। नवा साल का लड्डू हुआ, हमरे दुल्हा लइके आइन है। हाँ अम्मा, हैप्पी न्यू ईयर अम्मा लोग। अम्मा हमरे तरफ से हैप्पी न्यू ईयर। आओ हमरे तरफ से नौका सलिया मुबारक हो, पुरनका धइ दियो। भौजी लोग, हलो, गरमा गरम प्याजी के पकौड़ी, हरियर हरियर चटनी बनाएन आज अपने हाथे, हमहू भौजी मिलके। हिप्पी न्यू ईयर और अम्मा लोग, भौजी लोग, आओ हमरे तरफ से। ई काउ तोरिया मनावत जाती हो, तनिक नाई बूझा पाइत है। कौनो लड्डू खवावती हैं, कौनो पकौड़ी बनाए के लावती हैं। हाँ, अब कानी काउ बोले, हप्पी न्यू ईयर, आओ, आओ रे कुल करत ही। यक से यक अइसे अनहनर ये कानी का, कानी का बिचवा बिचवा मा मनावा करती हैं। कछु नाई जाना मिलत अठू, हमरे लोग का जमाना रहा, बनाए लेव, खाए लेव, होई गए। अरे हमरे लोग का जमाना रहा हुआ पंचमी, शिवरात्रि, होली, दिवाली, यह कुल इचड़ी खिचड़ी मनावा जाता रहा। अब तो काऊ बोले कानी का क्रिसमस मनाए रही, कुल प्लास्टिकिया का पेड़वा ओड़वा सजाए रही दादा। हाँ, एक दाईं बियाह होई जाता रहा तो होई जाता रहा। बताओ, अनहरिया कानी का बियाहवा का दिना याद कई के, बियाहवा का मैरिज साल गिरहवा कुल कानी का मनावती है, कहाई नहीं ऐसे कुल मिली। हई हड्डिया बड्डिया मनावेली कानी का जलम दिन बोला है। अरे अम्मा, तब अब नवा जमाना है, अब त ना अपन पुरनका जमाना याद कई कई बौराव ना। जियत हो नवा जमाना में, है का कम है, एंजॉय करो, खूब बढ़िया से एंजॉय करो। आज तो मजा आई जाई, गरम गरम पकौड़ी और लड्डू। आपो लोग का 2024 का बधाई। हाँ, नवा साल मुबारक हो। सारा दुख तकलीफ कट जाए और 2024 अच्छे अच्छे बिहार गुजरे सबका। हो देखो हो, ओनहू लोग से कुल कहती हैं। हाँ, हम तो जानी खाली घर ही का मनइन से कही जात है। नहीं अम्मा, सबसे कही जात है। हाँ, अब आज के दिने पतुहन का कुछ गिफ्ट उफिट दिए के चाही, काना सुतार चीज। कि जौने पतुआ लोग दौरी दौरी झम्मा झम्मा मन लगा काम करे अम्मा लोग। हे लागत है कुल बहाना मारी हैं। यह कुलवा साल नवा साल कही कही और लिया चाहत ही कुछ इन्हन हमरे लोग से हो। आ जाओ अम्मा, अगर हमरे लोग के ऊपर ना विश्वास करो तो अपने बिटिया के ऊपर तो करो। वह दतुला बहिनी ही पूछ लियो। हाँ रे अम्मा, नवा साल मनाए जात है, एक दूसरे का गिफ्ट उफिट दे सकत हो, जैसे तैं इनके लोग का दे, और भौजी ओजी तन्हन का। ये हमारा दादा, दतुला बहिनी कुछ ज्यादा ही होशियार होई गई ललकी। हाँ बाऊ, नवा साल के बारे में ना ज्यादा जानकारी है। अच्छा, तो लाव रे पतोहिया, काव देबो तन्हरे हमरे लोग का? आ जाओ अम्मा, तोहरे लोग दियो, हमरे लोग का बड़ी बड़कवा हुआ। ना रे अम्मा, एक दूसरे के दई जात है, तू अन्ने देवा, तू हाँ, ऐसा हुआ था। राय दे रे ललकी दखिनहिया, नाई होशियारी चले पाई कुछ हमन का। हाँ, लुआठ पाई गवा गए। अब्बा एक एक ठौरा गुलाबे के फूल तूरे लाए बहनवा फुलान है, और वह लाग बूढ़ा तोहरे लोग का पकड़ाए दियब सूंघे दिन भर। अच्छा तो ठीक है रिया, हमहू जाइत है बगियाना का फूल फुलान है, अब्बा तूरी लाइत है, और दई देब तोहरे सूंघे दिन भर, तनिक भर हथवा में मल लिहो, दिना भर हथवा महकी। हाँ, तने पर दिमाग लगाए रही दोनों जनी कि गिफ्ट मिली। कंजूसे घर में परी गए है, हमरे लोग खोक नहीं मिली। सोचे रहन कि बूढ़ा लोग का फुसला कुछ पइबे। आ दादा नंदी वंदी वही नीक जौन हमें भाग जाए। ये तो पकड़ी यहीं डिहार भाई, चाहे जौन कुछ पावा आवा चाहो तो पत्ता गोल हो जाता है। ए भौजी लोग, अरे उठ के आओ, लाई लो पकौड़िया भी चाहो धरा जाए, छान लाई। अरे वाह बहिनी, आज तो बढ़िया पार्टी होइगा नवा साली पर। जा रिया दखिनहिया, लपक के पकौड़िया ले ले, चाहियो धरे ही सब जनी जाती हैं पछान के लाई। हाँ। हाय लड्डुया तोरे खाए लिया तो जाओ। हाँ तो अम्मा गिनी का सबका संती है। चहिया मा तनिक भर तुलसी पाता वाता नाई दियो तो। यह लियो, सबसे करियर बूढ़ भय रहत ही दखिनहा। अब भौजी पकौड़ी उकौड़ी के साथे तुलसी के पाता वाता नाई नाई जाई चाय मा। खूब ढेर का दूध वूध छोड़ के आदि वादी नाई के बढ़िया स्पिटर चाय बनाई थे तो चली वहीं तुलसी पाता छोड़ दी। अल्लाह दादा, जौना हाथ तौना साथ, जौना लइया कुल नीक है। अब हमरे लोग के तो बढ़िया पार्टी होइ गए आज। मुँह मीठा करे जाए तो ओकरे बाद गरम गरम पकौड़ी और चाह आपो लोग बढ़िया बना खा लिया जाए। और कही जात रहा एक वीडियो आर के पर आई, भैया माफी दियो, क्षमा दियो, ना आ पाई, टाइम या ना मिल पावत है, लेकिन खूब बढ़िया एक वीडियो एसडी पर परा करी रोज। हमार जितना प्यारे प्यारे व्यूअर्स हैं, सबका नए साल का हार्दिक शुभकामनाएं एसडी कार्टून फैमिली के तरफ से। हाँ, अब बिहान के वीडियो में मुलाकात होई। हमरे लोग के तरफ से रे बचवा लोग। हाँ, नीक नेवरा बनवाए के खा ले जाया बच्चा लोग। केहू के घर मा दुख परा होई, केहू के घर मा डबल खुशी आए होई, बच्चा सुख दुख लाग रहत है। ठीक है? सही बात है, दुख सुख तो लागे रहत है।